आवा बिट्टी, बैठा। नाही हो, हम केस गोन्नान ही, के तोहका कहि देहेस कि हम गोन्नान ही, बस ऐसे ही बैठी अही। आवा, तोहका भेजे अहिन। के हो? हमरे दुलहिन। कहिन खोज के लिया। नाही बहिनी, जाओ, इनसे जाके कहि दियो कि काकी वही मशीनिया बैठी बाटिन, गोन्नान ओन्नान नाही अहिन। आ नाही हो, कुछ बतावे लायक बात नाही न। आवा बैठा। के कहेस तोहैं? दुलहिन कही, आय नाही, कुछ ऐस बात नाही ना, खाली का भा सुना। आवा बैठा, तू तो घरे क बिटिया हू, तोहसे कहि सकित है, केहू से कहो जिन धिया मोर। हमार जौन नतोहिया है ना, उहै हमरे दुलहिन पतोहिया। हाँ, हाँ, उहै। काल हम साँझी जब घरे गए खाए, तो देखत ही वीडियो लगाई केहू से बतियावत है। अब मार उनसे कहत हइन कि हाँ, यहाँ सब ठीक ही है, से बाकी लोग तो घूम फिर लेते हैं, हम तो लॉकडाउन में बोर हो रहे हैं, गांव देहात में पड़े हुए हैं और बाकी लोग तो चले जाते हैं घूमने फिरने। हम सुनेन, अब कुछ कहेन ना। आज भिनसार हम सबका उठाए, पतोहन के नतोहिया कहे चल। कहिन कहाँ काकी? हम कहे चला बहिनी, लइके गएन। हो सराय ले चली गए लइके उनका। अब जब गए हम उनका लइके बहिनी सराय ले, तब पता चला कि पतोहिया हमार चौंकत बार बार कि काहे काकी एस करत हइन। त हम कहे कि देखा दुलहिन, ई जौन है, ई जहाँ तक तोहार नजर जात है, ई कुल तोहरे ससुर के, तोहरे काका ससुर के किहाँ जमीन जायदाद कुल बाटे। अब तोहरे से बा, त हम कहे देखाई देई। त दुलहिनी हमार समझत रही, वो हमसे पूछिन कि काहो काकी, कब्बो नाय ले आऊ हमका सही के, तू इहाँ ले आज काहे के ले आऊ? त हम कहे रुका, हे दुलहिन, औरो जाबू? हाँ, जितना दूर आई अहू, इतना ही दूर ओहर जाबू ना, त तहका हम बांगर ले घुमाई देब, चलबू? त कहिन, नहीं दादी जी, हम थक गए हैं, घर जाएंगे। त हम कहे, नाही बहिनी, तू लॉकडाउन में घरे बोर होत हू, त तोहका घुमाई देई। तब कहिन, नहीं दादी जी, हम तो ऐसा कुछ नहीं कहे। हम कहे, कहो धिया, तू इही सिंगरामऊ पढ़े लिखे लड़की, 2-4 बरिस त तू शहर गऊ, त तू अब बदल गऊ, तोहे अब इहाँ बोर लागत है। हम जिंदगी भर बंगाल में रहे ही तोहरे काका के साथे, लेकिन कब्बो केहू कहि दे कि हम आपन कुछ भुलान अही, आपन जड़ से कटी अही, नाही। देखा, जे बिटिया आपन संस्कृति भुलाए जात है, आपन भाषा भुलाए जात है, आपन गीत जवार, नियम कर्मठ भुलाए जात है, त इहे सब कुल होत। अब ई किरौनवा काहे आए? अगर नियम कानून से सब केहू रहत होत, त ई कुल ना आवत। लेकिन कुल बदलत जात, कुल भूल जा। आ तू एकई कहि द, आ तोहका इतना भी इहाँ बोर लागत। ए बहिनी, सच कहत ही, अबे संझा बेला तोहे एसे ज्यादा कुछ नाय कहे। अब लाग उनकर लोर टपकई, लागिन रुमाल से पोंछ पोंछ नाक आपन सुनकई। हमहू कहे, ठीक बा बिट्टी, अबे तोहार समय है धिया, तू देखाए ला नाटक। हम जाब घरे बिट्टी, जाब। जाइके दुलहिनी से कहि दिहू, काकी गोन्नान ओन्नान नाय अहिन, अइहैं, होइ जाए उनकर नटकिया। हमहू सहि के यही बिट्टी होई कुल नाटक, हमरहू सहि के समय कब्बो रहा, अब नाय न, लेकिन ई पीढ़ी समझत नाय, कब्बो समझिहैं। जा, जाइके घरे तू उन्हें कहि दे, ठीक बा, जा।